चुप रहा माई, बिगड़ा जिन, पानी पी लेई, अब जाते सांड़ चराइत है। पानी सानी बाद में पिया, ई बताओ छेड़ कहाँ गई? ए भैया, ए। हाँ, हाँ भैया। अब बोकड़ी लेबा? हाँ यार भैया, वही खातिर टहरते ही हैं। लाई जा बोकड़ी, एकर साथे दुई बच्चा फ्री। एका नदी गाड़े के ना, जहिए केहू जगावे ने, केहू डिस्टर्ब ना करे, आई हियाँ पिछवारे सोवत है, साँड़ यस गाँड़ ऊपर कइके सोवत हैन। हे रे हे, हे बरधवा। का माई? का रे, घाम होइ गए बा, तक तई सोवत है? कहाँ घाम भवा, कौनी ओर घाम भवा, घाम दिखावा, कहाँ बा घाम? अरे सबेर होइ गवा बाटइ। सबेर नाय भवा, हमरे लिए सबेर 10 बजे होत है। अरे सबेर होइ गवा बाटे, ले जे छेड़ कब छोड़बे? अरे छेड़ भेड़ ये चरावा, छेड़ चरावा जिंदगी बीत जात बा। हाँ, हाँ, तहार जिंदगी बीत जाता है। गाँव के पूरा बेटहने ना छेड़ छोड़ के लइ गयन बागी में, और तू सोवत है अबे तक ले। गाँव के बेटहनन दाँत जिन दे करा, गाँव के बेटहनन लइ गयन छेड़ चरावत हन, तू सोवत है। गाँव के जौन लड़के हन ना, कुल के बियाह होइ बा, हमरो बियाह कराइ दे। कैसे तहार बियाह कराई देई? तहार त इहे सहूर बा, 12 बजे सोउबे न, 1 रुपया कमाई न धमाई, कैसे बियाह कराई देई? हाँ, तब गाँव के लड़कियन ना बात हमरे सामने ना करा करा। गाँव के लड़किया केतना सही हैं, समय समय से काम करत हैं, चार पैसा कमाता हुआ है। हाँ, तो हम कमाई। और का करबा? देखा, गाँव के लड़कियन बियाह भवा, हमरो बियाह कराई दे, तो हमहू कमाब, हमहू छेड़ चराउब। हे देखा, ले जे छेड़ चरावा, बियाह हो चाहे भाड़ में जाई। हम छेड़ न चराउब। काहे न चराउबे? अब यहाँ जाब दुपहरे। अब दुपहरे जाबे छेड़ चरावे? और का? घरे घमवा में? हाँ, हम घमवा में चरउबे करी थे। हे भगवान हो, घमवा में का ओन्हन चरिहें? घमवा में घास चरिहें। अरे पियासी होइ जइहें, भाग के फिन घरे आइ जइहें। पियासी होइ जइहें, बाल्टी में पानी पियाइ देब। हाँ, ई कहत हन पागल मनई, बिना दिमाग के मनई। तबे तहार बियाह नाई होत, जेठ देखुआरी आवत है ना, कुल लौट जात हन। हाँ, तो हम पागल है, हम छेड़ का चराई पाउब? अगर हम पागल है, छेड़ चरावे जाब, छेड़ हेरा जाए, ऐसी बढ़िया तू जा चरावा। अरे तोहरे बस के ना खाली छेड़िए बा, खाली तू छेड़िए संभार सकत, छेड़िए चराई सकत है। हाँ, तो अब जा, बकवास ना करा, हमका सोवे दे। अबे सोबे तई? ना तो का जागब? छेड़ लेके ना जाबे अबे? छेड़ जाए 12 बजे के बाद दुपहरे, दुपहरे में छेड़ चरावे में मजा आवत है। नदी गाड़ू सोवा निपुरा, जब मन करे तब लेके जाया। हाँ ठीक बा, जा। किरिया हाउ नहीं त, अघाता ही नहीं सोए सोए। अरे तू जाबू? हाँ जात ही। अगर तोके ज्यादा लेट हो जाए, अपना खुदे चराई ले। हे रे हे। का हुआ है? ले जे छेड़ चराई लाओ। का कहू? अरे ले जे बागी में छेड़ चराई लावा। अरे हम छेड़ी भेड़ी ना चराई पाउब, समझू कि नहीं? तब तू का करबू? अरे तोका हम छेड़ चराई लागत है? नहीं तो बड़की महारानी लागत हू की। हाँ तो और का, महारानी तो है यही। महारानी तो है यही है, का करबू तू छेड़ ना चराबू तो? हम छेड़ भेड़ हम ना चराई पाउब, समझू? अरे तू तो हम पूछत है, तू का करबू, गोबर कढ़बू? का करे गोबर काढ़ दो, गोबर काढ़े वाली देखा दई का? हे भगवान हो, तो ना छेड़ चराबू, ना गोबर कढ़बू, तब का करबू? खाली सज के बैठी रहबू तू। हाँ, तो और का? हाँ, तो और का? अरे, तोहार ये चाल सहूर रहे ना, तोहार ऐसन घर दुआर हेरब, ऐसन जगह बियाह करब ना, कोई तू गोबरे कढ़बू। अरे, वो लड़की एकदम राजकुमार है और 10-10 महला के ओकर घर है, हम ओकरे घरे एकदम बैठ के रहबे और 10-10, 15-15 नौकर रही ओकरे घरे। जितना तू बैठे बैठे सपना देखत हू ना, अखिए खोल के ना, जब तोहार बियाह करब ना, तब तोहका पता चले। हाँ, तो जा, हमसे फालतू बकवास जिन कर, हम छेड़ भेड़ ना चराई पाउब। छेड़ भेड़ ना चराई पाबू, खाली खाबू तू। हाँ, तो और का? पढ़े लिखे के कच्चर सहूर बा ना, बस लिपस्टिक लगा ले, गाड़ी चढ़ के बैठ गई है उहे। हाँ, तो तोहू लगा ले, तोहका के रोके बाटे? तोहका के रोके? कैसे बोल जात है, बड़े से नाय सहूर बाटे, बस खाली लड़ाई आवत है। लड़ाई आवत है, हम छेड़ भेड़ ना चराउब, बता तही समझू। हाँ, हाँ, जिन चरावा, आऊ अब है ना तो बताउब तोहका हम। हाँ, तो और का, इतनी गोर लड़की बाटी, अब जाबे घामे में छेड़ छेड़ करिए ना हो जाब। हाँ, तू मार गोर बाटू, हीरोइन हो कि ऐश्वर्या राय भई हऊ ना? हाँ, तो और का, उनकर मम्मी लागी थी हम। उनकर मम्मी लागत हू, माई ना लगतू, उनकर सास बन जा। हाँ, जा, फालतू बकवास जिन कर। हाँ, जात बाटी, हमार तो नसीब फूटा बाटे, एक पागल बेटवा बाटे और एक तू अहू कि जौन आ बिना जमाने के लड़की जवन कहा बाटे, जौने ना पैदा तू ही ना करे हऊ। जौने ना तौने बोलत रही है, अपने मन से कौनो चीज होता ही ना, जौन चीज हम बताई तो उहो ना करत जाते ने सहे। हाँ, तो जा कल अपन छेड़ भेड़ चराओ, हम चराए रहे ना पउबई। तोका साइक जवन आए ने, अगर दिन रात चराउब तबो ना अघाबू। तोहार साइक जवन जबान बना, ऐसे माकुर माकुर मुँह चलत रहे, ठीक बा, लेकिन पेट न भरे, अघाबू न। सबेर हो जाए, मैं, मैं करे लगबू, ठीक है? हमका अच्छे सोवे दे करा, ठीक बा? हम जौन है 10 बजे तक सोउब, ओकरे बाद उठब, नहाब, खाब, तब जौन है 12 बजे से लाइ तोका चराउब, ठीक है? अब देख, पहले हमार बात सुन यार, देख यार, ई जौन देखत है ना, कहूँ के खड़ी खेती है, एकदम चरी बोए नया है, एकदम मुलायम, नरम नरम फुनगी बा, ठीक बा? फर्स्ट क्लास चरी लेहू अच्छे से, बढ़िया से। पहले बात सुन ले, ठीक बा यार? अरे, खाए में लगी हो, एक हफ्ता मारब, ठीक बा? पहले हम का कहते, ओका सुन हमार बात ध्यान से, ठीक है? अरे, हो देखा, इस दाएं समझाओ, समझ में नहीं आवत बा। जाऊ नरम नरम चरू, ठीक बा? चरे के बाद वहीं छाहे हम बैठे ही, छाहे आ जाऊ, ठीक बा? हाँ, चर ले, हम वहीं छाहे चलते बैठी थे। चल, चर के आए। का रे, कौने क छेड़िया है रे? चला आवा, सारन खड़ी खेती चरावत है ना। ले चल, कब घरे बान्हत है, बाबू आपन जौन करे क होई करिहीं। चल। जवन गर्मी परत सार ना, एमे पनियो सार गरम गरम निकरत बाटे। का रे सारे, तोहका और कौनो काम धाम नाहीं बाटे, केकर छेड़ पकड़ लेके आए रे? अरे बाबू, पहले बतिये सुनबे। हाँ, सुनाओ, बताओ का बात है? जौन चरियो नाहीं बोए है, हाँ। पता न कौन छोड़ चरावत रहा छेड़िए। बतावा सारे के, हम ताजा ताजा चरी बोए, रोज में पानी डारी थे, अपने गोरू बछरू खिया के मारी, कन्नी कवन सार खड़ी खेती हमार चरावत बाटे। एक काम कर, तैं एका छेड़ बांध, अब हम पूरे गाँव पता करत बाटी केकर छेड़ है। बांध दे, बतावत बाटी। ए, हम बांध देते ही। हाँ, बांध दे, बांध दे। जेकर छेड़ होए ना, आज उनकर हम लीदी पोदी निकाल लेब सारन के। मरचा के तीत तीत पाती बेटवा खुरापाती निकरी गा। ई मरचा छिनारी के ना इतना खाद दिया, इतना भरा, लेकिन फरत ना सही से। ए बूढ़ा, ए, तहार छेड़ कहाँ बाटे? हमार छेड़ हमरे घरे बाटे, और कहाँ बाटे? कजनी कौने सरवा क छेड़ हमार पूरे जाए के चरी चरत बाटे। हाँ, तो जेकर होई ओकरे लगे जा ना, हमरे लगे का करे आई है? अरे तू पता कर ले, देख ले, तहार छेड़िए बा कि तहारे छेड़िए हमार चरियो चरत रही। देखा भैया, हम अपने बिटिया कहे, हमार बिटिया नाई गई छेड़ लइके, और बेटवा हमार सोवत है, तो के हमार छेड़ लइके जाए? हमका देखते ही हम मरचा तोरत ही। अब पूरा गाँव भरे में पूछ लिया रे भैया, केहू के छेड़ ना होए। का उ छेड़िया ऊपर से भगवान के लगे से आई बाटे? अरे तो हम का जानी भगवान के लगे से आई बाटे कि कहाँ से आई बाटे? तहार छेड़ ना होई? हमार छेड़ ना होई भैया, अगर तोहरे ना विश्वास होई ना, चला हमार बेटवा सोवत है, तोहे दिखाई देई। जब तहार छेड़ ना होई, अब्बे चलत बाटी ना, ओकर बोटी बोटी बाल के ओकर बकरा बिरयानी बनाए के खाए लेबे, जैसे हमार फुनगी चरे बाटे, वैसे ओकर हम खाबे। अरे तू राक्षस त हइये है, तोहका दाऊ पता नहीं कैसे इंसान बनाइ दिहन, तोहका राक्षस बनवे के चाहत रहा। का राक्षस है, हमसे ही पूछा कैसे करेजा काट काट चरी बोए बाटी हम। अरे तो पहुँच गई होए, चर ले होए दुई गाल, तो खियाए थोड़ी जाता है, चरी है, खाद मार दे, पानी डाल दे, फिर कना खियाए। ऐसे कैसे चर ले, हाँ? कौनो जबरदस्ती में चर ले? चला, चला, तोहका विश्वास नहीं ना, हम अपने बेटवा के लगे लिया चलत है, आवा। चला, चला, चला। देखत हा, देखत हा हमार बेटवा कैसे सोवत बाटे। कैसन कामचोर बेटवा है सार, 12 बजे सोबे करत है। अरे एकर नींदे न पूरा होत है, रात दिन सोवत रहत है। अबे सुबेरे हम जगाई के, कहाँ जगाई करे रे? मैं जाइत, जाइत। मैं रुक जा, छेड़ चराव जात है। केस तू जगावा, तू परेशान कर तू, हमका ढंग से सोवे ना दे तू। देखत हा बेटवा, हमरे एकर नींदे न पूरा होत भैया, और तू कहत हा कि हमार छेड़ खेते में तोहरे चली गई बाटे। बेटवा तहार बहुत आलसी बे, अबेल छेड़ ना छोरे बाटा। हम छेड़ 12 बजे छोरी थे, पहले 10 बजे तक सोई थे, ओकरे बाद उठी थे, नहाई थे, खाई थे, बढ़िया से कुर्ता चढ़ाई थे, चश्मा पहनी थे, तब छेड़ चराव जाई थे। मतलब टेंट पेन से जा छेड़ चरावे? हाँ, हाँ, एकदम बढ़िया सज के। जानता है बेटवा? हाँ। ये कहा था ना कि आपन छेड़ इनकरे खेते में गई चर डाइब इनकर पूरा चरी। राजू, तू पागल हा, हम भूत ही का? हम भूत ही? अरे भैया, लाल लाल छेड़ बाटे। अच्छा, तू बतावा, हम यहाँ सोवत ही, तो का छेड़िया चरावे हमार भूत जाए, भूत? मतलब तहार छेड़ न होई ना? अरे भाई, हम जब सोवत ही, तो हम सवाल में हमार छेड़ जाए के। हम ई कहा चाहत बाटे, क्लियर है ना, तहार छेड़ न होई? अरे भैया, हमार छेड़ ना होई। माई, तू अपन छेड़िया देख ले, बा कि नहीं, देख बतावा इनका, हमार छेड़ ना होई भैया। छेड़िए देख ले, बा कि नाहीं ने। और का? का तोराई चली गई बा का? मतलब हमार छेड़ ना भैया, हम यहाँ सोवत ही, हमार मतारी जाए ना चरावे, हमार बहन जाए ना, जाब त हमहिन जाब, जब हम ना जाब तो छेड़ कहाँ से जाए? एक बात हम ना समझ पाती। हाँ। हम पूरा गाँव वाले से पूछ रहे, भैया केहू के छेड़ ना होई, दूसरे गाँव छेड़ आई का? देखा, आजकल कौनो भरोसा नाहीं ना, बगली वाले गाँव से छेड़ आवथिन, चर लेथिन। कौनो चोट्टा सार रहा, जानबूझ के लइके आए के हमरे खेते में अपन छेड़ छोड़े सा। मारा राजू, हमार नींद जौन है डिस्टर्ब कर दिया, हम सोवत रहे, जा भागा। तोहार नींदे न पूरा होत बाटे। हे भैया हे, लेट होत रहा, कहूँ हमार छेड़िए तोराई के तो नाहीं चली गई, जाई रस के देख ले अपने सरिये में। जा देख ले, जा, जा। हाँ, जा। ठीक बाटे, हम जाते। अरे यार, ना होय, 100% कंफर्म कहते हमार छेड़ ना होय, उ छेड़ केहू और का है। कंफर्म है, तार छेड़ ना होय ना? नहीं, ना होय। ए, भौजी, हमें माफ कर, हम जात बाटी। जा भैया, जा, छेड़ उड़ पकड़ ले, जौन मन करे तवन करा, हम जाते अपन छेड़ देखी थे। ठीक, ठीक, ठीक। जा, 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 हमका सोवे दे, हमका डिस्टर्ब ना करा। बा हो भैया, छेड़ ओड़ बिचाऊ, बेच ले हो। ए भैया, ए। हाँ, हाँ भैया। अब बोकड़ी लेबा? हाँ यार भैया, वही खातिर टहरते यही हम। लाई जा बोकड़ी, एकर साथे दुई बच्चा फ्री। अरे, तो कुछ रेट ओट बतउबा, कैसे लइ भाग जाई, बतावा? भैया, जितना तोहार मन का है, उतना दे दे। हमार मन में देखो नहीं देई हम। हमारा मन का तो तू तमाचा लगा दे। अरे यार भैया, साफ साफ बतावा, कितना देबा, हम देई, सबेरे के बोहनी है। देखा, सीधे साधा एकर रेट लागे 5000 रुपये। पाँच ना, 4500 दे देत हो, तब ले जाई, नगद पैसे दे। देखा भैया, ना हमार ना तोहार दे, देखा तू पूरा पूरा 4000 रुपये। ठीक भैया, ठीक, ला जल्दी पकड़ा। ला, जल्दी। अरे, त का कौन है यार, निकालन देबो, ऐसे दे देबे। एकदम बाबरी है, जानत बाटे, एकर साथे दू ठे बच्चा बाटेन करिया करिया। ठीक, ठीक, बच्चो फिर में। हाँ यार। ठीक, ठीक भैया, हम ले जाई। पूरा बाना पैसवा? अरे, त गन ला तू ही बाटा, तब तक छोड़ता ही। जा, तोरे ऊपर भरोसा है। पूरा गाँव वाले सारन से पूछ ले, छेड़ केकर है, लेकिन केउ नाहीं बतान कि हमार है। चल रे। ओए, हमसे क्या? ओए। बेच दिन बाटी 4500 के। चल। अब चल बाटी थूक लगाए गिने में। अरे मोरे माई, कुल छेड़िया अपन का होई गइन? हे बिट्टी, हियाँ आउ तो। बिट्टी रे। हाँ, का हुआ है? छेड़िया तैं छोड़े रहे? अरे, सोच देखात नाहीं तोहरे? अरे, तोहका छेड़ देखात बाटे, उ कुकुर है। अरे, जब हम तोका बार बार समझाते ना, छेड़ी हम जानी और न छेड़ी से हम मतलब रखी, न छेड़ फेड़ हम चराई। आखिर छेड़िया का होई गया? ननका सोवत बाटे, तुहू ना ले गऊ। लागत है बुढ़वा जवन आए रहा ना, उ सही कहत रहा, उ अपना छेड़ रहा होए। अब बुढ़वा पता नहीं छेड़ी के संगे का का करे होए। अच्छी बात तो है ही, छेड़ अब हट के घरे झंझट है पूरा खतम। अरे तोहका तो झंझट लागबा, कितना पैसे के रहा उ छेड़, अगर बेचान होतई तो मारे रुपये मिले होतई। अरे हम छेड़ी भेड़ी से बहुत दूर रखी थी। चला बकवास जिन करा, चला बुढ़वा खिए देखी, छेड़ बा कि बेच बाच देहे से। चल जल्दी। हे रामलाल, तनी हियाँ आवता। अरे सुनबा, अउबा, तोरे ज्यादा गर्मी लागत है। हम तो कहते तू छेड़ी विधि का परेशान होत हो, चला घरे। तू चुप रहा ना, एक कहनू धर देबे हाथ का हम। नहीं, बतावा का हुआ है? कहते भैया ना, हाँ। जो सुबेरो तू पूछे आए रहा ना, छेड़िया हमारा यहाँ यू। के छेड़, केकर छेड़, कवन छेड़? हम कौनो छेड़ के ना जानी। अरे जवन छेड़िया सुबेरवा गा रहा और हनवा लइके तहार कुल चरियवा चल लगे, उ छेड़िया हमरे यहाँ कहाँ बाटे छेड़िया? तो सुबेरवा गा रहे, इतनी टाइम ना छेड़िए। ना बाटे? हाँ, इतनी टाइम ना बाटे। अरे पकड़ के तू लइ आए रहे ना? हाँ, लइके आए रहे, लेकिन इतनी टाइम बा नाई। अरे नाई न त का भा? ओ काम ना, खेत देहे उसरे कोरे। खेत दिहे? हाँ, हाँ। देखा रामलाल, झूठ जिन बोला, हमार तीन तीन छेड़, हमार कितना नुकसान होइ जाए। अरे बताए काहे न देतन हमार छेड़ का भाई? अरे हम कहत बाटी ने, ओका खेत देहे उसरा कोर, उहीं जाहेल उसरा कोर अपन। देखा हम जानत ना रहे, हमरे छेड़ आइ गए, सारे में देखे त हमारे एको छेड़ ना रहे, तब दौड़त दौड़त हम आवत ही तोहरे लगे। तो मैं हम का करी, का करी, मैं ले दौड़त दौड़त आऊ, आराम से आयो तू, ऑस्ट्रेलिया से 3-4 दिन बाद आयो तू। अरे बतावा ना, हमार छेड़ कहाँ बाटे? हमार दिल एकदम बैठे जात बाटे। तहार छेड़? हाँ। खेत दे, हम खेत दे, बा नाई। अरे खेत दिया, हम पूरा देख के आवत है, कतौ देखान नाई। उ छेड़ उड़ गई। उड़ गई? हाँ। ऐसे कैसे उड़ जाए? तहार छेड़ पूरा हमार 2 बीघा चरी चर लेगी बाटे। बताओ ओकर पैसे के दे? ओकर पैसा? हाँ। अरे ओकर पैसा, कितना पैसा भाव है तहार? 2 बीघा के चरी दाम जानत बाटू कितना है? हाँ। 40,000 रुपये। 40,000 रुपया? हाँ। अरे पहले हमार छेड़ बतावा कहाँ बाटे, तब बताई तहका तहार छेड़ बताई कहाँ बाटे? हाँ। तहार छेड़, या तहार छेड़, या। पागल हो गला, ई तो पैसा आवाई। हाँ, तो ये छेड़िए ही है, तहार छेड़ हम बेच दे। हमार छेड़ तू बेच दिया? हाँ। ए भगवान, ओ तू हमार छेड़ बेच दिया, हमार छेड़ गाभिन रही, ओकर दूध होते ना, एका हम पियाई, तेकरे बुद्धि ना बाटे। तो मैं हम का करी, सुबेरे करे तोरे ये पूछे, तब तो कहूँ लक, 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 हमार छेड़ ना, हमार बेटवा एक टांग पसार सोवा बाटे, हमार बिटिया छेड़ चलो भी नहीं करता। काका, आधा पैसा हम्मे दे दे। का कर दे रे? अरे काका, हम अपने माई के समझाते, छेड़ भेड़ रखे कौनो मतलब गिरे ना। वह तो हम तोरे माई समझावत बाटी, जाए का हमरे ही आई बाटी। हाँ। एक काम करा, जौन हमार छेड़ बेचे है ना, ओकर पैसा हमें दे पूरा। हमार जौन चरी, चरे बाटे, ओकर पैसा लावा। अरे, तोहर कितना पैसा भवा बा? 40,000, 40,000। 40,000? हाँ। एक काम करा, तू पैसे धरे रहा, जानता है? अपना लेबू छेड़? नाहीं, छेड़ ना लेब, लेकिन तू अपन छेड़ संभारे रहा। हमरे को छेड़ नहीं, कौन संभारे रहा? अरे, मने गलती से चली आ रही तोरे खेते में, मान लगाया, पूछे, हम देखे ना रहे, हम नहिया रहे, ओका कुछ देर तू रखी नहीं पावत रहा, तुरंते तोरे खलबली मची रही, बेच दी है। तब तो कहू ना, हमार बेटवा छेड़ चरावे ना, हमार बिटिया छेड़ चरावे, हमरे क्या ना छेड़ चरावे, हमरे केवल मकोल उठत है। मकोल उठत, मने चराए जात रहा, लेकिन वही समय हम ध्यान ना दे, इहो सोवत रहा, एका कहे है, दुनो मिली मना कइ देन, हमके हमार छेड़ अंदर होए। का बताए, हम ध्यान ना दे, चिकवा रे बेच दे है। चला ठीक बा, बेच दिए, बहुत अच्छा किहे ना, लेकिन आज के बाद याद रखे रहा। हाँ, हम तो याद रखे रहा, जा। हाँ, जितने तू गुरूर में बाटा ना, तार मोछ हम ना उचार लेना, कहत का रहा। ई मोछ अच्छे अच्छे ना उचार पेन, तू का उचार लेबू? चल रे। आवत है, चला आवत है। चल, का खड़ी हो, मुँह देखत है इनकर। आवा, चला आवत है। मेन जर रहा ना, छेड़ हम रखे रहे ना, एका दूध पियावे बदे, लेकिन तू मारा ना, पूरा पानी फेर दिहा। एका का दूध पियावे, एका छेड़ी मूत पियावा। दिमाग आ जाए। हे काका, ज्यादा उल्टा जिन बोला, आधा पैसा हमइ दा। आधा पैसा का करी तोहन दे रहे हैं? का करी दे? तोर छेड़ आई तक हमार चरी चले सुपर साहब बेटू आधा पैसे ले। अरे काकू, हमार छेड़ ना रुक, हम कहीं बेचवइया रहे, हमें दे दा। खेतवा। आधा पैसा दे दी, खेतवा तोरे बाप का रहा, तोरे मौसी के रहा खेतवा, जौन चरिया चरे सा, हाँ? ना हमरे बाप का रहा, ना हमरे मौसी का रहा, और रहा खेतवा तहार। आ, तब? हाँ, तो आधा पैसा दे देबो, कुछ हो जाए का? अरे, कौने खुशी में दे दे, या हमरे नाती भवा, हमरे लड़के भवा, या हमार दूसर बिया भवा? अरे, तहार मेहरारू मर गई, यही खुशी में। मेहरारू मर गई, भागेन जान, एक तमाचा और नाच गिर जाबो यहीं। अब एक 4000 रुपये पाए बाटी, एक नई लड़की बुलाब, ओकर साथे नाचब, ये गर्मी में टिंचू टिंचू हम। अच्छा, रसियन बोलाउबा। और का? करे हे रे। चुप रहा माई, बिगड़ा जिन, पानी पी लेई, अब ज्यादा छेड़ चराई थे। पानी सानी बाद में पिए, ई बताओ छेड़ कहाँ गई? के छेड़? छेड़ चरावे जाता ही। छेड़ चरावे जाता ही, सही सही बताओ, छेड़ आपन कैसे गई ओकरे खेते में? फालतू बकवास जिन करा, हमार पारा हाई जिन करा, हम सोए के उठाई, अब हमार जौन दिमाग बा फ्रेश बा। अब जाब छेड़ चराउब, चराई तब आउब। छेड़ चरावे जाता, छेड़ हइये नाई बाटई। का भाई, का भाई छेड़? छेड़, छेड़ का भाई, तू जाना ना का भाई? जब हम छेड़ बांधे रहे, ई नाई लई गई, तई नाई छोड़े, तब छेड़ कैसे गई है? हमका सही सही बताओ, बात का हुआ है? हम तो देखत हऊ तोरे सामने सोवत हई, जब हम सोवत हई तो छेड़ कहाँ से हम जाब चरावई? लेकिन कैसे ओकरे खेते में गई है आपन छेड़, हम नाई समझ पावत है। ओका सही सही ते बताओ, नाई तो हमारा दिमाग काम नाई करत है, ईंटा पाथर उठाई ले बताई देत ही। माई जानता अपन छेड़िया ना, थोड़ा ओकरे ताकत ज्यादा बा, उ जौन है ना, छोड़ा के भाग गई होए। बतउबे कि नाई तई सही सही? माई अपन छेड़ छोड़ा के गई होए। ना बतउबे तई? ना बतउबे तई? माई, हम तो देखते तोरे सामने सोवत रहे ना। सोवत ना, हम ऐसे मार देब खाती, दांत तोड़ देब, नाई बताई दे। कहा जिन मार द, कहा जिन मार द। बताओ, छेड़ ओकरे खेत में कैसे गई रही आपन? माई, हमइन सोए के उठवा रहे, गए रहे चरावई, जैसे ओकरे खेतवा में लगे छोड़े, ओकर बेटौना आए सरवा, हम भाग ले। भाग लिया तो छेड़िया नाई लई आई पाया। अरे ओकर बेटौना छेड़िया पकड़ लेहस ना। पकड़ ले, जब ओकर बपवा और यहाँ और रहल लेके तबो बताए होता हमका माई अपने छेड़ है। हम सोचे तू हमका बिगड़बू तो नाई बताए। तोरे बिगड़े के चक्कर में ना उ अपन पूरा छेड़ बेच डायस। हाँ तो पूरा का एक छेड़े बने रही। अरे ना तो कल रही। बच्चा ना छोट छोट रहे ना। अरे तो बच्चा छेड़ ना कहवाए। नहीं, बच्चा फ्री में मिले साथे। हे भगवान हो, तू एकदम मारे है ना, हमार जियब दुश्वार कई देहे बाटा। भैया, एक ओर सही काम करे, काहे कब छेड़ फेड़ चरावे के ना पड़े। और का, घर में छेड़ न रहे तो घर जौन है अच्छा रहे, नहीं छेड़ दरे दरे मुते रहतिन, जौन घर गन्हात है। घर गन्हात है ना? और एक काम कर, तई हमरे घरे में से ना यही लागे निकर जो। अच्छा, निकर कहाँ जाई? जहाँ मन कहे तहाँ जा। दुआरे जाई? दुआरे नहीं, हैं? ये घरे तू देखाई जिन परा। चला ठीक हो, जाते हैं। जा जल्दी निकर, भागा हियाँ से। मारे हैं एकदम मारते कह दे हैं। और तू ज्यादा टपर टपर बोलत हूँ ना। अरे माई, सही बा, छेड़ भेड़ गई अपने घरे। सुबेरा से छेड़ भेड़ लगाए हो, अब ही बैठा, अब छेड़ ना चराए, घरे में देखाओ जिन, खाना पानी बंद तहार।